अतना कुल बरिया हमार बूढ़ा बताए दिहिन ही बनावे कइहाँ कि हमार बनावत बनावत जियरा कचाई जात है। देखा तो अभी हमें खेते जाए के है, मजूर हुआँ धान काटत हैं। अब बताए गई कि काने के बरिया बनाए लिहो, अब गोभी के बरिया बनाए लिहो, बैगन के बरिया बनाए लिहो, केरा के बरिया बनाए लिहो, आलू के बरिया बनाए लिहो। अब बताओ बहिनी, हम कब तक बनाई? दोपहर होइ जाई। अब अब्बे हमार बुढ़ऊ खेते में ना जाबई, त हुआँ चिल्लइहैं कि घरहिन मा बैठी ही, ना आई ही खेते। अब बूढ़ा तो कुछ करे के ना है, दुआरा पे हम बैठी रहे के चार ठो मेहरारू बटुअर के बताए दिहैं कि कल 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 बल बनाए लियो, चाहे खेते जाओ चाहे ना जाओ। और जब बुढ़ऊ अइहैं खेते से नहीं लड़े लगिहैं, तब बूढ़ा भाग जइहैं, दूसरे घरे बैठ जइहैं, सुनबे न करिहैं कि मने हमहिन कहे ना कि बरिया फुलौरी बनाए डारो, देर होइ गवा। बहिनी का करी, केकर सुनी, केकर ना सुनी। अब हमरे दू ठो देवरान ही, तो वही तो कुछुओ नाई करत ही। दिन भर अपने घर मा वही रील बनावत मोबाइल लिहा, कौनो काम नाई करत ही। मनई कहते कि जेकरे देवरान आए गई तो जेठान कहे आराम मिल जाते चूल्हा चौका से नहीं। हमें तो भैया चूल्हा चौका से नहीं कब्बो नाई छुट्टी मिला। अरे इतना तबीयत खराब हो जाते तबहू नाई कोई बनावत ही। हमहिन काख पाद के बनाई थन कौने मेर के दर दवाई खाए के। अब बताओ, एक्को जनी नाई कहती कि अच्छा लाओ भितरा लाओ, हाली कराए ली, बड़की जिज्जी खेते जाए के है। अब हम खेते करी थन, अब घरहू करी थन, चार पाँच ठो भैंस ही, गाय ही, उन्हें कुल का खवाई पियाई, बान्ही हटाई कुल करी। और सारा दिन हम बैठे नाई पाए थन। और 3 बजे राती के रे उठन है, कुल यहाँ चौरठा पीसन है, बरिया वरिया काटन है। अब तली थन, लेकिन हमें फुर्सत नाई मिलत है, खाए के नसीब नाई होते कि मने नीक से चैन से बैठ के खाए ली, ऐसे चलते फिरते खाए ली थन। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, अरे कहाँ आई बड़की जिज्जी? आइ गई एक जनी, जरे पर नमक छिड़के आइ गई ही। अरे कौनो काम न करतात करत ही कुछु। अब आइ गई बड़की जिज्जी पूछे कि मने हाली बनाए के दियो, हम खाई, हमरे खराई हुमन जात है। आइ गई, हम बोलबे न करब, जाओ मरो जाओ। अरे बड़की जिज्जी, हम कब्बे से नाई गोहराए थे, बोलत नाई हो, यहीं चूल्हो लगा बैठी हो। अरे का बोली बहिनी, जब कुल हमें अपने मरे सरक देखे के, तब का बोली? जौन हमें काम मिला हो करी थन, का बोलबे करी। तुहें सबका जौन मिला जौन करत ही, तुहें सबका तो रील बनाए मिला है, रील बनाए डालत ही वीडियो। अब हमें यह चूल्हा चौकी खेते बारी मिला है, हम यह करी थन। अरे तो भाई, तू सब पढ़ लिख के आई हो, दहेज लेके आई हो, तो तहार सबके इज्जत होत है। अब हम अनपढ़ हन, अब नाई दहेज लेके आन, हमार महतारी बाप गरीब रहे, नाई दहेज दे पाए, तो हमार के इज्जत करी? तो हम यह कुल करी थन जौन हमें करे के है। अरे बड़की जिज्जी, उ तो बतिया सहिए है। आजकल अनपढ़ के कहाँ गिनती है, अंगूठा टेक माइन के कहूँ नाई गुजारा है। और जे दहेज लेके ना आए, तेकर ससुरारी में नाई बसल, हमेशा ताना बोली सहे के पड़ी। तब जब तू कुछ लेबे नाई किहू दान दहेज, ना पढ़े ना लिखे हू, तब चूल्हा ना फुकबो, तब गैस जलैबो? हम सब तो चूल्हा में नाई जलाई थन, नाई बनाई थन। हमार मन कही तो मैगी, मैक्रोनी, चाउमीन जौन बनाए के रही, गैस पर बनाए के खाए ली थन। ई चूल्हा उल्हा हमरे बस के नाई है बनावे कइहाँ। ए मम्मी, मम्मी हो, बरिया होई गए, लाओ खाए ली, हमें स्कूल जाए के है। अरे बिटिया रानी, अबहीं बरिया है करई हम छोड़े हन, अभी नाई भवा है, तनी रुक जाओ, तब खाई लो, तब जाओ बिटिया रानी। अरे मम्मी, हमार सहेली सब जात स्कूल, द्वारो खड़ी है, अब चली जी तो हम कैसे अकेले जाओ? मम्मी, हमें दे दो खाए ली, जो होएगा होए तो। ए पिंकी, अबहीं तुहका बरिया ना मिली। ई जौन करइहा में डावा है, बरिवा लाल हो जाए, हम इहो जातन अपना खाए करते। तोहार चाचा बैठा है, खइहैं, हमहू खाबे। अभी तुहें भी ना मिली, दोबारा डालिहैं कराही में तब पइबो। हे ललका बहिनी हे, तनी हिसाबे भर बोलेउ, ज्यादा ना बोलेउ। हम कुल 3 बजे उठन है और सब काम करे थन, और हमार बिटिया स्कूल जाती तो अपने बिटिया को बरिया दिया जाए थन, तब तू कहती हम लेधे चाचा के दिया जाए थन। चाचा कतना जो मुहाव तू अपने ना, तो ले जाओ बनाए के खवाई दियो। ई जौन हमरे कराही में डावा है धान, ई हमार बिटिया स्कूल लेके जाई, खाए के जाई। हम तोहार सबके बहुत बर्दाश्त के है ना, बर्दाश्त करब ना, हद से वायब होई गा तोहार सबके। ऐसन है, तू बड़ी ही जेठानी हुआ माई थन, तो जेठानिन वाली कत रहे हो, और जो कहूँ मूड़े बैठे कोशिश किहे हो ना, तो झोंटा पकड़ खींच के तहार मारब, जेठानी के पानी एक मिनट में निकाल लिया भाई। हमें जानत नाई हो तू, हम बहुत बड़े घर का बिटिया होई, हमार भाई वकील है, वकील, एक मिनट में तुम्हें घसीटते लेके जइहैं हियाँ से। ललका, भाई के बदौलत कूदेउ ना है ससुरारी में, कोही के भाई बंद कामे ना आई है, एक जान लिहो तू। ये देवरान जेठान के मामला में भाई शामिल ना होए हैं। और जे वैसे बेवकूफ होइहैं ते देवरान जेठान के मामला में जइहैं बहिन के घरे मार झगड़ा करे। जैसे तोहार भाई वैसे हमार भाई, हमरे ऊपर दुखा पड़ी तोहरो भैया कामे आई, तोहरे ऊपर दुखा पड़ी तो हमरो भैया कामे आई। एक जान लिहो, भाई के ऊपर कूदेउ ना तनको भर, गुमान अतना ना किहो। और तोहार सबके हम आज 10 साल होइ गए हम्मे आवत जात, बहुत तो सबके बर्दाश्त किहन, सास ससुर के बर्दाश्त किहन, तू सब देवरानी हो, तोहार सबके बर्दाश्त करत चली आए हैं। अब नाई बर्दाश्त करब, हद के सीमा पार कइ गई तू सभे। उठाए के चलब करहिया तोहरे मुँह झोंक दियब, ये का जाने लिहो, जिंदगी भर तोहार दाग खतम ना होई, ज्यादा नौटंकी करबो तो। बरिया हियाँ लाओ, हम्मे दियो, हम लेके जाई था, हमार मर्द मांगत है खाए गई हैं। भतार काटो नहीं कहे तू बरिया बनाए हो कि आई है मंगहीन, तुहैं एक दाना चुरखुनिया ना देवे, जौन करे के होई जौन कइ ले, तू करहिया अगर उठाए के बहाव देखो, तो तुहार मुड़वा ही चूल्हा में दताए के मारी, हम झोंक दी बरी जाओ तू। हम तोहार बहुत बर्दाश्त करे रहे। यहाँ देखो, टिटिहरी घतन ही बतिया देखो, अब एक हाथ घुमाए दीन के, तो नौ घुमड़ैया खइहैं, आई ही बतिया देखो के 56 टका करत ही, कर न करतूत, अब यड़ा ऐसी चूत। ए चाची, झगड़ा ना करो, हमार मम्मी सब काम करत ही, हम बड़ी हो जाबे तो अपनी मम्मी साथे हमहू काम करबे। हमार मम्मी अकेले करत ही, अकेले खाना बनावत ही, और चौका लगावत ही, बर्तन माजत ही, फिर खेते जात ही, काम करत ही, भैंसिन के खवावत ही, और दूध दूह लेके आवत ही तो आज ही सब बांट देत ही तोहरे सबका। हमार मम्मी का तो दूधो ना देत ही तनको भर, और हमरे अकेले हमहू बनाए देत ही। हमें स्कूल जाए देर होत है, तब आई सब झगड़ा कर दी चाची, तो एको काम नहीं के भी झगड़ा ना करो हमरी मम्मी से। ए हरामजादव, तोहर नेटैया पकड़ डबोर देब, टें होइ जाबो। यहाँ दिया का पेहटोला घतन ही आई महतारी कोर से झगड़ा करे, पेहटोला वो। अरे हमरे तो कम से कम बिटिया पैदा भई, और तै तो 6 साल से आज के तोरे तो ठो मुसरियो नाई भइस रे, ते का कहे मरिस निर्वंशनिया, ते निर्वंशिन है, 6 साल होइ गया आवत जात, तो एक ठो बिटियो नाई पैदा भई। हमरे तो कम से कम एक ठो बिटिया ही को अखिया तो खुला है निर्वंशनिया, तोरे के तो निर्वंशिन नाई हन रे। अब कहुआवे लागी है कि हम सब कहि डारी, आज तो हम यक्को इज्जत राखब ना तोहार सबके। हम जतने बर्दाश्त किहन, उतने हम आगे चल के भेजी थन। मैं निर्वंशनिया कह दिया। भतार काटो नहीं के, तोहार जिंदगी भर के ड्रामा यही है। हाँ देखो, हमरे हतई बड़ी बिटिया कहा थी नटैया पकड़ डबोड़ देवे। इनके तो आगे पीछे है एक ठो मुसरी के डबोड़ दिए। हमरे कहीं डबोटे, हमार बिटिया स्कूल जाए दियर होते काथी बरिया हम लिए जतन खाए। अभी तक 9-10 बजे भर सोई हैं, अंगराए के उठी हैं तो बुरुस मंजन के नहाई हैं तो चली आई हैं हियाँ मांगे के लाओ दे दो खाए ली चली। अरे कुछ कई कई तब खाओ, वैसे काहे खाओ? हाथ गोड़ भगवान देहिन ही, तब करो तब खाओ, वैसे कोढ़ी मन गत बैठी रहत ही। अरे बड़की जिज्जी, बुढ़ऊ आए हैं दुआरा पे, खाना मांगत हैं, उन्हें खाना दे दियो बड़की जिज्जी। अरे कवन खाना दे दी, जब खाना होई तब तो खाना दे देबे। दाल चाउर सब्जी बनावा रखा है, बरिया बनाई थन, होई जाई तब लेके जाबे देबे कि तोहरे से केहू तो लिहाने लेके जाबे दे देबे। अरे बड़की जिज्जी, तब कहा हम ही ले जाए निकाल के दे आई। अरे घुंघटारा तू काहे दे अइबो निकार के? बनाई रह कि आई भी निकार के दे नहीं अइबो। बहिनी, आज बड़की जिज्जी काहे तना गुस्सान हो? बड़की जिज्जी, का बात है? काहे तना गुस्सान हो? रोजे इतना प्रेम से बोलत रही हो, आज काहे गुस्सान हो? रोजे इतना प्रेम से बोलन तब तो तोहरे सब मुड़वा मोतत ही हो। आज तोहरे से कितना मुँह टेढ़ाई करे होइत तब ना सुधरात हो सभे। कर ना करतूत है एक्को जन के, और सब यहाँ लड़े चली आई हो एक एक जनी। चलिन जाओ ना, आज एक्को इज्जत राखब ना जे हमरे सामने आएगा ते, चाहे मर्द हो चाहे कोई मेहरारू हो, हम सबका बहुत बर्दाश्त किहन, अब बर्दाश्त नाई करब, सीमा पार होई गवा। बड़की जिज्जी, हम जाए थन, मना होई दिहो, मना होई ना दिहो, हम बताए दिहन जाए थन, हमार काम बताए रहा, बताए जाए थन हम। जाए थन अपने मर्दे से नहीं कह देबे कि हमार बाट के ऐलान करो, हम एकरे मोटकी भैंसी हम नाई रहबे। हई हम्मे ई निर्वंशनिया कही सी हम एकरे में नाई रहबे। जाए थन अपने आदमी से हम कही हमार बाट के ऐलान करें। जा भतार काटी जा, जदी के तोर मर्दा का बाट के ऐलान करते का तोर मर्दा कमाए के बनवाया है। यक्को बिस्सा खेत खरीदी सी, यक्को ईटा घर में धरी तोहर मर्दा के बटबे करी। जा बन जा, अंते कहूँ बनाओ खा रहो, जहाँ तोर बा महतारी दिहिन हुए दहेजवा तवन। और हमें सास ससुर में हिस्सा ना पाइबो जब तक हमार सास ससुर जिंदा हैं। हम अपने सास ससुर के सेवा करबे, जब तक वो जी हैं, जब तक उनके सेवा करबे। तोहरे जगह के तन हुड़दंगा नाय मारे, हम सेवा करबे, उन्हें बनाए खवेबे, लेकिन तोहरे सबका तो कुछ ही ना करबे, ना बनाए देबे, और न एक बात बर्दाश्त करब तोहार सबके अब हम।